अरे डॉक्टर साहब, अरे कुछ अइसन कइ दो भइया कि ठिकाइ जाई बहुत। चलो, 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 लेट जाओ। आगे से सुई लगाई और पीछे से सारी दर्द खतम होइ जाई। अरे डॉक्टर साहब, हमें सुई से बहुत डर लागत है। चलो, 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 लेटो, बाप रे। लेटो। अरे दादा, लेटा जाए डॉक्टर साहब, लेकिन हमें सुई बहुत डर लागत है साहब, सही से लगाए हो। बहुत तेज, बहुत अरे दादा। चलो, अरे बस। चलो लेटो, सुई बहुत तेज लगाओ। रतिया भर चिल्लात हो। अरे दादा। बोला उनके लेटाओ। अभी कवन में लेटा था हो? हाँ? अरे डॉक्टर साहब, हमार मेहरारू कहत हैं कि ऐसे ही लेटा करो रे दादा। अरे आए हो दवाई करावे कि मेहरारू कथा सुनावे आए हो? चलो लेटो फट से आराम से। अरे डॉक्टर साहब। लगाओ, लेटो, लेटो, लेटो। अरे दादा, बहुत डर लागत है डॉक्टर साहब। लाओ, लगा दी था पिछवा, दर्द ना होई। नहीं, बहुत दर्द होत है। अरे दर्द ना होई, पिछवा लगाए देबे। हाँ। रतिया भर पेटवा झराए तब ना दर्द बा। अरे दादा। हाँ, लाग गवा। अरे, जानते तो भैंस के सुई लगाई नहीं हो। लाग गा, लाग गा। यस दर्द तनिको जान ना परा होई। अरे बाप, अरे दर्द का बताई साहब तुमसे। का भइया, पहले ही तो जान परा, तनको दर्द, तनिक भर न जान परा होई, सुइया लगायन। अरे डॉक्टर साहब, दर्द तो हम जब से हमार शादी ब्याह भा, मेहरारू आई, तब से इतना दर्द, इतना दर्द, ओकरे आगे ई सुई का दर्द का जान परी भइया। अरे दादा। डॉक्टर साहब, दवाइया होइगा इनके? हाँ, होइगा भइया। तो बताओ, कई रुपया भवा? एमा कुछ दवाई ले जाओ, खवाई दिहो, ठीक है, और 2000 रुपया दे दो हमें। ले भइया, गवा हुआँ 100-200 के मिठाई, टिकिया, बतासा नाहीं खाइस, अब आज देखो 2000 चाप देहेन डॉक्टर साहब। यही से तो हम कहेन ना कि एकर ना भेजो कलेवा के लिए, लेकिन नाहीं माने तो भेज दियो। कलेवा कहाँ कहाँ मानत है? यक्को सार बात हमरे लोग का मारी एकदम से नासे कइ दी। कहेन कि ऐसे कि एके बराती ना भेजो, मरहा शादी अपना चला जाते हो, बराती का ना भेजते हो, तो इन्ना खात चाप के रे 50 रुपए के धन खाइस होई, लावा 2000 दीन का हम, अब कहाँ से दी 2000? तब का करी, कहवा कहाँ मानत है? जब होई तब कहूँ लगन रही, तुरंत चल दिया थे उठा के साइकिल। अब चला जाए, ओकर दवाई ववाई अब करायो ना, चाहे मर जाए और चाहे जौन हो। ई कलेवा बहुत कमीना है। दियो 2000। एक तो साला छिनरा है। अरे अब छिनरा है, कहीं मारो जे यहाँ कूट के। गए रहा बरती हम कहा चोराना आवा भइया, गए रहा कौनो कहे दुआरे चार माई से फनकी लगा, अरे वो फूले तो फेंक है। वो छोड़ो, बिरजा बसनिया को पकड़ ली रहा है इसने। तो रात भर नाच देखी नहीं तो का होई? रात भर नाच देखी। अरे अच्छा चलो भइया, लाओ 2000 दियो, हम अपन काम करी। अरे डॉक्टर साहब कुछ कम कर लेते हो। अब कम का हो, 10-20 ना दियो और का। अरे ऐसा ना करो डॉक्टर साहब। तो भइया पहले ही, अरे कुछ आराम भवा? हाँ डॉक्टर साहब, अब पहले से बहुत आराम है। जब से सुइवा लगाए हुई, तब से अब बिल्कुल जान लो कि आधो नाहीं रहेगा दर्द दिया। अरे अब आराम काहे ना होई? 2000 तो फुकवाए दिहो, अब तो ठिकाई, अब पेटवा तहार दर्दिया रुकी। अरे भइया, तब का करी, परनवा निकसा जात रहा बच्चा। निकरे दे तो झरत पेटवा तो झरत, और का? अरे गए वहाँ 50 रुपए खाए हो, अब आए वहाँ 2000 लुटवाए दियो, कहाँ लेके आए 2000 दी हम बताओ? रात भर तो बिरजावासी के नाच देख्यो। अरे भइया, तब का करी, मना नाहीं मानत है। वहाँ जाबो छिनरई करबो, होई गयो, बुढ़ाई गयो, लेकिन तोहरे हुई। अरे भइया। जवान जवान दूसरे लड़के घूमत है, तो का तनी देखात ना है। अँखिया तनी भर हमहूँ सेक लिए थे, तब का करिए, बर बराती में जाई थे, तब अतनो ना मजा ले दादा। यूं मजा, खटिए पर रहते, वही में से निकलत छल, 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 तब पता चला। 2000 मांगत हैं डॉक्टर साहब, अब कहाँ लाइ दे दी? अरे भाई। गहुआ घरा वाला बेच दी का? बेच डारो, मना हो जौन बेच डारो भइया, मनई मर जइहें तब गहुआ लेके का करबे हम, मैं बेच डारो रे दादा। ठीक है डॉक्टर साहब, जाब वह घरा कुंटलवा गहुआ बेच के और लाई संजोग पैसवा दे जा बाबू। हाँ, चलो। हमार तो जीव कच्चा है, कई बुढ़वा के चक्कर है हमार। भइया ऐसा है कि गेहूं बेचो चाहे कुछ और बेचो, पैसवा दे दो तो ठीक रही, बाद में आओ ना आओ तोहार कौन भरोसा। अरे बाप, ई डॉक्टर साहब गोहूँ बेच के कहत ही, ई बेईमनवा गोहूँ बेची। अरे बताए थे परदेस जात है, थप्पिन थप्पी रुपया कमात है, अपने मेहररुआ के पकड़ावत है दादा, हियाँ भाई भौजाई बाप महतारी मरा जात है। वह कही थे 1 कुंटल गोहूँ भाई डॉक्टर साहब, अब कहते बेच के पैसा दे देबे। और जब तब का करे बताओ? ई बताओ, जब भइया तोहरे लोग गोहुआ बेच डरबो 1 कुंटल, तब लड़कवे का माटी धूर खाए लेहैं कि अपना तू खाए लेहैं, तुहका खाए लेहैं वही को। तब डॉक्टर जान लियो, अब गोहूँ पैसा अगर ना आई, तो 2000 रुपया इनसे लिहो या इनके कुछ और ले लिहो। अरे दादा, अरे दादा। जब खटियो बैठा हगत रहे, तब भइया, भइया चिल्लाए दिना रतिया। अब लाए के दवाइयो करवाए दिहन, अब पैसा कहाँ लाई? यह जात हैं। गोहुआ बेच के ना दे तो कहाँ सबे कहत है कि पूत भये सयाना, दुख गवा बयाना। डॉक्टर साहब, पूत हुए तो सपूत हुए, ना वहसे भली ऊपर वाले बिटिया दे दे बाबू, मारे डारत है यही कुल। और तनी भर आराम भा, लेकिन ये कुल कारण कइके हमें मार रही है। नमस्कार। अरे जाओ, जाओ, और का। इनसे 2000 लियो, चाहे इनकी इज्जत लो। अरे बाप, हाँ, इज्जत लो, डॉक्टर साहब, ऐसे देख लियो, हैं? ऐसे इनके लोग के है ही है, लेकिन गलतियां तुम करो, बर बारात में जावा करो तो ये सब चीज ना खावा करो, नुकसान करत है। डॉक्टर साहब, खाली 10-15 ठो रसगुल्ला खाएन। बाप रे। अरे बाप। और डॉक्टर साहब, बना रहा पनीर के सब्जी। अब तुम्हें बताइत है, लपेट दिहन पकड़ के डॉक्टर साहब, अरे दादा रे ददई। लेकिन लड़कवे तोहरे बड़े खतरनाक हैं हो। अरे अब जाए देउ, हमरे मेहरारू के चलत है लागत है। अब तुम्हें बता, मेहरारू बस मा है, मेहरारू बस मा है, मेहरारू बस मा है डॉक्टर साहब। सही कहा। अब घर के बात का करी, जंघिया उघारो तो आपन, ये उघारो तो आपन। ये बेईमनवे, अरे ये इज्जत के डर है ना, ये हमें रोटी ना दिए, रोटी। अरे अच्छा, चलो, तू जब तहार बूढ़ पुरानी अब ठीक है डॉक्टर साहब, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया दवाई की, हम दे देब संझा तोहर चलो, जौन होई दे दियो, कोई दिक्कत के ठीक है डॉक्टर साहब, डॉक्टर भगवान के बराबर होते हैं। कहाँ गयो रे दादा, चलाओ रे ददई।